और यादव ठीक है? ठीक है भैया सब। आज तुहैं यार एक ठी हम अपने गाँव में जने लौंडा रहे ना। अरे दुनिया से? हाँ, तो पहिले बहुत घूमत उमत रहे। हाँ, हाँ, आवत रहे यहाँ पिल्लू के चाय वाय पिए। दो तीन जने जौन बा हमरे गाँव गए तैयारी करे बहरे। हाँ, हाँ। इलाहाबाद गए, फैजाबाद गए, लखनऊ गए, जेके जस रहा हुआँ उ गा। तो जो वे गए तो उन्हों के महतारी बाप कहिन, "भैया तुहूँ जाते हो पढ़िए होते हो।" हाँ। तो बड़ी मशक्कत के बाद गए। अच्छा, गए तो ठीक है। फिर 6-7 महीना के बाद ही वे जवन बा भैया लौटे गाँव मा। तो फैजाबाद तो रहत रहे ही। हाँ, हाँ, अच्छा। हाँ। अरे, हम जाना इलाहाबाद रहत रहे। नहीं, नहीं, फैजाबाद में रहत रहे। तो जहाँ रहत रहा हुए भैया, वो आए गाँव मा। हाँ, हाँ। तो जब गाँव मा आए, तो गाँव मा होती रहे कथा। अच्छा। सत्यनारायण भगवान के गाँव में होत नहीं कथा। हाँ, हाँ। तो होती रहे कथा। तो वहमा अपन पंजीरी और उ लड्डू वड्डू अपन बटा, क्योंकि गदारा वदारा भरा माने रहा। हाँ, हाँ। और ये भाई अपन आए हुईं से पढ़ के। अच्छा। और ये हुआँ पढ़त सब सब्जेक्ट रहे, लेकिन इनके जौन सब्जेक्ट रहा रीजनिंग। हाँ, हाँ, रीजनिंग। का कहा थी, तर्क शक्ति? हाँ, हाँ, वो कि तर्क सामान्य तर्क शक्ति। दोनों सब एक या समझो। तो उ इनके बहुत तेज रहा, सुने में उहे कहत रहे अपने कि हमार बहुत तेज है। मानत रहे अपने आप का तेज है। तो इनका केहू नहीं मिला भैया। इनके महतारी इनका भेटाई गई। अब अम्मा आई कि भैया आवा है, महतारी के जुजनते हो। अब भैया आवा है, बैठो भैया लियो। तो अम्मा उनके दू ठी लड्डू पाए रही, तो ओका प्लेट में धरी। इनका पानी के दिही। तो अब ये भैया दिमाग लगाइन कि लाओ हम कुछ पढ़ के आवा ही और अम्मा का कुछ देखाई कि हम का पढ़ के आवा ही। तब खर्चवा मिले, 100 रुपया और मिले दूध के। तो भाई, रीजनिंग इनके बहुत तेज रहा भाई। हैं, तर्क बुद्धि। तो ये का कहता है कि अम्मा जौन तू प्लेट में लड्डू लेहे हव, ई तीन है। अच्छा। तो अम्मा कहीं, "अरे भैया, कस तू बतलाता है, दुइये तो बा लड्डुआ, दुइये से वही परसदवे पाए बा, दुइये हमहू पाए ही।" हाँ। तो तू खा पनिया पी लिया। अब वही में दद्दो जहे चले, अब बेटौनू माने के तैयारे नहीं ना। अगर वे मान लिए कि हमार दुई लड्डू बा, तो उनके पढ़ाई विफल होइ जाए। हाँ भाई। और इहे महतारी कहे, "भैया तू का पढ़त है?" अब वो भाई अपने वह पे जौन बा ना भैया अडिग रही। हाँ, हाँ। वो कहे महतारी उनके भैया कहे कि "नहीं भैया दुइये बा, कौन पढ़ाई तू पढ़े?" महतारी है तो कहे सही है वो। कि बेटौना के हमरे, इनके बपऊ कहाँ पठे दीन, तो गजब पढ़िन कि काव किहिन, कुछ समझन नहीं आवता है। हाँ। और अब वो कहे, "नहीं अम्मा तीन है, हम पढ़े ही तर्कशास्त्र और रीजनिंग का सब पढ़े ही, ये तीन लड्डू है का हम प्रूफ करके दिखाई दिए।" यह जद्दोजहद लगाए रहे, तब ले कहूँ से उनके बाबू यानी पिता, उनके बाप पहुँच गए। हाँ, मिस्त्री कमवा करत थे ना। हाँ, हाँ, तू तो सब पहुँचा मनई आओ। हाँ, हाँ। अच्छा भैया, वो पहुँचे तो अब वो देखिन तो कहिन, "काहे के भाग्यवान इतना लड़त काहे का हो?" तो कहिन, "अरे आवा देखत है का कानी कहाँ तू पठे दिया हुआँ पे तैयारी करे इलाहाबाद फैजाबाद।" सोचे में केहू लाग गवा है। अब हाँ, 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 अब वो जाइन कुछ लाग गा भैया, का होई गा, दुई के जगह ही भैया के तीन लड्डू देखात बा, कानी अखिया में कोनो कमी आई गई। पढ़े लागे ज्यादा वादा। अब महतारी के जीव भैया वो डराती हैं कि अखिया में भैया कानी कोनो कमी आई गई। हाँ, तीन तीन दिखाए लागे। अब भैया बाप तो भाई बाप हुआ था। सही है। बस वो दिमाग बापो लगाइन। कहीं देखा ऐसा है कि बेटवा हमार अपनी जगह ही एकदम सही है। हाँ। कबो न पढ़ी न लिखी, अनपढ़, का पता तू है, पागल कहूँ के। चुपाई मारे बैठी रहो। वही लागे उनके जौन बाप रहे, वो किहिन कावरा पट के एक लड्डू अपना खाए लिहिन, और एक लड्डू उनका, अपनी, मतलब उनकी अम्मा खवा दीन। हाँ, दिनेश के अम्मा खवा दीन। हाँ, वही लागे कहिन, "बेटवा, अब जौन तिसरका लड्डू तुम्हें दिखाता है, ओका उठा के तू खाए लियो।" हाँ। अब तो बन गए हनुमानगढ़ी के बांदर। उहे ना कि तिसरका लड्डू अब तू खाए लियो। हाँ। और भैया पानी पी ले, आओ चली। हाँ। बात समझो कि नहीं? समझन, चूतिया रहे ससुर का। कहे के मतलब ई हुआ था कि जे बहुत यार वार ज्ञान बांटत है, ओकरे हाथे तीन की जगह ही वादी में एक्को लड्डू नहीं आवत। अब चाहते थे कि लड्डू आराम से खाए लेते। अब बाप बाप हुआ। वो हाल ये अधूरा ज्ञान लेके टहरता है। हाँ, पूरा ज्ञान नहीं। मोर अगर पढ़ लियो, हाँ, तो महतारी बाप से बड़ा थोरो तो हो जाबो। सही है। बाप बाप होता है। सही कहो।